जिस दिन लाठी हमार उठ गई, उस दिन देखे कोई बचावे वाला तुमका नहीं मिली। बहुत लंबी जबान तुम्हार हुई गई, चक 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 दिन भर चला करत है। का होई गवा बे, काहे चिल्लाए रहे हो? बुढ़ऊ, चुप्पे रहो, सब तुम्हरे कारस्तानी आए, बिहाव का नरक करा दिए हो समझो, जिंदगी बर्बाद हुई गई। अरे, जब से तुम्हरा दोनों के बिहाव हुआ है, रोज लड़ाई झगड़ा करे पड़े हो। बिहाव कहूँ ढंग से कराए होते तो ठीको रहे, पता नहीं कहाँ से ने दुलहिन लाए देव, दिन भर दिमाग खावा करत है, चकर चकर चकर। ले कहो, कर देन बिहाव ने, लड़ुआ परे रहिते हो तुम, लड़ो तुमका पूछत को है। लेकिन तुमरे ससुर का बुलाए दी, आज वो फैसला ही कर दे। हाँ, तुम ससुर बुलाओ, का कोई ससुर के यहाँ डरा दे? तुम फोन करो उनका, उनको टाइट कर दे आज, या फिर उनकी बिटौनी रही तो कह दे, ना तो यहाँ तने हम भेजन दे अब। हेलो, हाँ समधी जी, अरे जैसे खड़े हो वैसे ना आ जाओ भागत। हाँ, बहुत इमरजेंसी है। हाँ, आओ तुम। अरे आओ, आओ, ये बताई तुमका, ठीक है? आए रहे, उनसे समझो, अगर हमारा बीच में अगर बात आएगे तो तुमका लड़ो हम काट रहे हो, घर से भगाए देबे। हाँ, तुम्हार कोई बीच नहीं है, आवे दो इनका, इनका का कोई डराई देन। आज इनका हम कह देते नहीं, समझाएं देबे। बुढ़वा इमरजेंसी में बोलाइस है, लागत है कि दौड़ते ससुर हमार चला आई। लाओ फिर हमहू जो है बातें बनाए लेतिन। यहू दे ससुर हमार आए गवा, बड़ी जल्दी आए गवा, लागत इंतजार करत रहा है। सलाम वालेकुम ससुर जी। वालेकुम अस्सलाम। कहाँ है तुम्हरे अब्बा? अब्बा तो अबहिने खेतन वैसे गए हैं। खेतन वैसे गए? हम अतना बड़ा, अतना बिजनेस अपना सारा छोड़ के यहाँ फटाफट दौड़ते हैं, कहीं इमरजेंसी है कोई? का? कौन इमरजेंसी होई गई? का होई गवा? अब्बा फोन किन है का? हाँ, तुम्हरे अब्बा फोन करिन है, हमका बुलाओ, काहे खातिर बुलाइन है हमका? लाखन का बिजनेस सब छोड़ के आए हैं हम। अरे तो अब्बा अब खेते ही चले गए हैं, अब्बा के हमार सुबेरे लड़ाई हुई गई रहा है। काहे खातिर लड़ाई हुई? अरे ये दुलहिन का, यह वजह से लड़ाई होते जब होते है। की वजह से नहीं होते है? हाँ। का गलती है ओके? काहे खातिर? गलती का, जब खाना खाए अब्बा बैठे, कहा दिया रोटी जली काहे है, और रोटी जलाए देते, फिर रोटी बनाओ कि इनका सहूर नहीं, तब है अब्बा गरियावत रहे, तब है हमारे अब्बा की लड़ाई हुई गई। तो उन्हें तुमका बोलाई नहीं कि का समझा दो, रोटी बनावे के सीख ले, कह दे। अरे तो ओका चूल्हे पे यहाँ रोटी जलावे के नहीं आदत है, रोटी नहीं बनाए पावत है, ओका आदत नहीं पड़ी है, कबहूँ पकाई से नहीं है। तो जब आदत नहीं रहा है, तुमका पता रहा है, तो दहेजे में यहाँ तुम सिलेंडर और गैस चूल्हा काहे नहीं देहो? और का दिक्कत है? और दिक्कत का, हमरे इतनी गर्मी रात में यहाँ लागत है। हाँ। इसे तुम्हरे बिटेवस कही थे कि पंखा चलाओ, हमरे गर्मी लागत। हाँ। या कहते हमार हाथ पिराए लागत है, पाँव पिराए, हम पंखा नहीं चलेबे। अरे तो बिजली वाला पंखा लगवा लो, कूलर लगवा लो, इमा कौन दिक्कत है? तो दहेजे में कूलर दे रहा हो का? अच्छा, मतलब कूलर दहेज की बात है। और का बात है ने, अब हमार ख्यातन हम काम करी तन, पैसा दुई नहीं कमा के लेबे, घर कैसे चली? नहीं, या बात तो जब काम करे जइबे, मंजूरी धतूरी, कपड़ा गंदे होते हैं, इसे कहते हैं धो, तो या कहते हमरे हाथन में छाला पड़ जाते, हम नहीं धोए पाते बुरुस से ने। तो भैया देखो, बात हमरी साफ सुनो, हम पहले न बता रहन। देखो, हमरी बिटेवा जो है, पढ़ाई लिखाई करी थी है, वह खेती, ये सब का नाम, कपड़ा धुलना, ये सब काम हमरे घर में नहीं करी थी है, समझो? तो वह नहीं धुल पावत है, गंदे हैं, तो का नाम, कोई मशीन वशीन खरीद लो का, वॉशिंग मशीन वगैरह। नहीं तो दहेजे में है वॉशिंग मशीन देहे रहो का? अरे हम देहे नहीं रहन, तो अच्छा, मतलब हमका सुना रहे हो तो? सुनाए नहीं रहन, हम बता रहे हैं, हमरे तेरे 1 रुपया नहीं है, ना हम यू घर में लाए पेबे। अगर तुम दहेजे में देहे हो तो नहीं देहे हो तो देव दहेजे में यहाँ। और देखो, जब तुम्हरे बिटौनी का आदत नहीं रहा है, तो तुमका पता रहा कि आदत नहीं है, तो तुम दहेजे में देहे होते हो पहले से। अब भैया काम करे के पड़ी घर में, ना तो अपने बिटौनी के घर लेके जाओ। अब कहूँ शादी ब्याह, मामा हुआ या फुफ्फू हुआ या खाला हुआ हो, इसे कही दिन चलो, सब कहा के दुल्हन के लेके आयो। हाँ। तो हमरे दी खड़बड़ही वाहे साइकिल है। हाँ। जब इका बैठाए थे, खड़बड़ खड़बड़, खचखच खचखच, जब खड़न जब लेके निकरी थे, हाँ। तो या कहते हमारा मूड़ पिराए लागत है। तो हम कहते हैं, "भैया, टेम्पू से नहीं चलो, सवारी।" अच्छा। तो कहते, "उमा हम कबहू बैठे हैं, हमरे मतली होए लागत है।" नहीं भैया, सही कहा थे, उके जो है चक्कर आवे लागत है टेम्पू सम्पू बैठे में यहाँ, और साइकिल वाइकिल में अतनी देर बैठी है तो फिर हाथ पाँव दर्द करे लगी है, सुन्न हो जी है सब कुछ, बैठ ना पाई है ये सब चीजन पे यहाँ। तो हम कहन का तुम्हारा बाप दहेजे में यहाँ बुलेट दिहिन ना है का हमका जो तुमका लेके चले, तो दहेजे में बुलेट दो हमका, तो इनका खटखट खटखट ससुराल जब जाए हो दे, सुबेरे साइकिल से चली थे, शाम के पहुँची थे, अतनी बेइज्जती, वतने में इके दिमाग खराब हो जात, सातवें आसमान पे यहाँ, ऊ में यार लड़ाई करे लागत, बुखार के आ जात। तो भैया दहेजे में बुलेट देउ, खट चाबी लगा, भड़बड़ भड़बड़ पहुँच गए ससुराल। हम ये सब बताई देन, हमका दहेज वहेज कुछ ना चाहे ना, हम बताई देन। अगर तुम्हरे बिटिया का आराम चाहे, यू सब ना झेल पावत हो तो देव, और अगर झेल ले तो ना देव हमका कुछ, इससे कोई हमसे मतलब और नहीं। और कोई कुछ बाकी है? हम तो भैया खेतन में काम करी देन, हुआँ ट्यूबवेल चला करे थे, पानी वानी पी ली देन, हुआँ ठंडा ठंडा निकलत कुआँ के रहा, और या रोज हमसे बर्फ मंगावत है। बर्फ काहे खातिर? ठंडा पानी करे खातिर। अच्छा, अच्छा, उ का भैया आदत है, गर्मी में है, गरम पानी नहीं पी पाओ, तो ठंडा ठंडा पानी हो तबे न पी पाई। तो हमरे कहाँ फ्रिज रही ना, हमरे दिर इतना रुपया हो जो इनका बर्फ लाके दे। का तुम दहेजे में यहाँ देहे रहा हमका फ्रिज जो ठंडा पानी कइ के दे? अच्छा, हमका सुना रहे हो फ्रिज के हैं? हम सुनाए नहीं रहे, हम सब बता रहे हैं, आज सारी बात बता देन। जो अगर तुम्हारा बिटौनी सब झेल पावे गर्मी में, तो इनका हियाँ रोको ना, इनका हियाँ से नहीं लेके जाओ, जाड़े में पठाओ। अच्छा, तो बुलेट होइ गई। और फ्रिज। कूलर होइ गवा। और फ्रिज होइ गई। Washing machine. और वॉशिंग मशीन होइ गई। हाँ। तो अच्छा, यू बताओ, बुलेट। बुलेट होइ गई। हाँ, फ्रिज। फ्रिज होइ गई। Washing machine. Washing machine होइ गई। कूलर। और कूलर होइ गई। बुलेट। और बुलेट। हाँ, यू हमका भैया कुछ ना चाहे, हमका या कटोरियो ना चाहे। हाँ। यू सब जो है तुम्हरे बिटिया का आराम खातिर हम बताए हैं। अच्छा, अच्छा। वह जो है ये सब झेल नहीं पावत है तो उका आराम हो जी अगर दे दिया हो। अच्छा, अच्छा, समझ गए। या लिस्ट, चलो, या लिस्ट लेके हम फिर चल रहे हैं थाने, ठीक है? अब हम सब थाने से तुमका bullet, fridge, cooler, washing machine सब दिवा रहे। अरे ससुर जी, थाने में है, ये फ्रिज कूलर के कहाँ दुकान है? हुआँ दुकान नहीं है कोई, हुआँ बैठा थे दरोगा जी, और दरोगा जी थाने में जब पट्टा चलइहैं तुम्हरे ऊपर, ठीक है, तो वहाँ दहेज प्रथा के जब केस लागी, तो तुमका जो है फ्रिज मिल जाई, हुआँ वॉशिंग मशीन मिली, हुआँ कूलर मिली, हुआँ बुलेट मिली, हुआँ फ्रिज मिली, सब कुछ मिल जाई तुमका, सारी टेंशन तुम्हरी दूर हो जाई, समझो? अरे पापा जी, यह दहेज की लिस्ट ना है, यू हम खुदे खरीद के यहाँ लेबे, हमार दुल्हन है, तो हम अपने दुल्हन का आराम खातिर खुदे सारी सामान खरीद के लेबे। तुमका बता रहे रहन कि यह सामान जो है कोई डुप्लीकेट ना होए, कत्ती महंगी आवत है, हम जाहिल गंवार हन, हमका का पता, कही रहे रहन खरीदा लाओ चले, पैसा तो सारा हम देबे, तुम थक गए हो, आराम करो, ला हम पाँव दबा दे। ए पापा जी, तुम जो है आराम करो, और तुम थक गए हो, इतनी दूर से नहीं आए हो, अभी हम चाय नाश्ता ले आ रहे हैं, और हमरे दुल्हन का आराम तो समझो हमका आराम, सारी सामान खरीद के लेबे, और अभी हम खरीदे ले आ रहे हैं, तुम बैठो, बैठो। अरे यार तुफैल, चलो हम महमूदाबाद चले गए। काहे, का होइ गवा? अरे फ्रिज और कूलर लावे गए, तुमका पता है कौन कंपनी बढ़िया होती है, वहाँ खरीद दो चले। कूलर फ्रिज का करे? चलो, लई दी चला। कतने के लागी यार कूलर फ्रिज? कतने का लागी? वही 8-10 हजार का कूलर और 15 हजार की फ्रिज। 25,000 रुपये खर्चा है। और का? चलो यार, खरीद ले चले, गर्मी बहुत लागत है हमरे। चलो फिर। तो भैया, जो पिछले वीडियो में यहाँ जो अपनी रहा है, ऊपर कमेंट बहुत बढ़िया बढ़िया आ रहे हैं, तो पढ़ दिया जाओ भैया। जो लोग वीडियो के यहाँ लाइक और शेयर करी नहीं, तो उनसे कहे थे, भैया, अपने दोस्तन के सब वीडियो शेयर कर दिया करो, जो अच्छी लगा करे, ठीक है? और का यार? और वीडियो आखिर तक देखा करो, क्योंकि कमेंट पढ़े जाते हैं। तुम लोग पूरी वीडियो देखियो ना, तो पता चली है कि तुम्हारा नाम नहीं आवा, तो तुम कहियो नाम नहीं पढ़ते हैं। तो इमा वीडियो आवा है कमेंट विमल कुमार यादव सुल्तानपुर का। अच्छा। लिखा था, मैं तुम्हारे वीडियो हमेशा देखता हूँ, तुम्हारे कमेंट और शेयर और लाइक हमेशा करता हूँ। आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं हमें, और मैं तुम्हारे वीडियो में कमेंट और शेयर लाइक करता हूँ, आपके वीडियो बहुत अच्छी लगती है। विमल यादव को सुल्तानपुर से देख रहे हैं, बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है भैया। और एक और कमेंट आवा है, इनका नाम है राम नरेश विश्वकर्मा। लिखते हैं कि बहुत ही अच्छी कॉमेडी रही आपकी, हमें बहुत अच्छी लगी है। मैं ना राम नरेश विश्वकर्मा, कानपुर, सतपरी रोड, न्यू आजाद नगर से। राम नरेश भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। और एक और भैया कमेंट आवा है इंद्रजीत जी का। लिखते हैं, भाई आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं, जिला लखनऊ, तहसील मलिहाबाद। और का नाम लिखे ने, ग्राम महिला खेड़ा। अच्छा, का नाम है? मलिहाबाद तहसील से। अच्छा, इंद्रजीत भैया। इंद्रजीत भाई, बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट करे हो, पूरा पता लिख देहो। और कमेंट यार सबका पढ़ा जी, जो कोई लाइक, कमेंट और फॉलो और सब्सक्राइब करे, शेयर करे थे, उनके जो कमेंट तमाम पढ़े। लोग का है ना पेज को फॉलो करे हैं और ना यूट्यूब चैनल हमरा सब्सक्राइब करे हैं। का कमेंट नहीं पढ़ा बेर तुम्हारा? बेर कमेंट यह करते हैं कि हमरा नाम काहे नहीं पढ़त, हमरा नाम काहे नहीं पढ़त। तो यूट्यूब चैनल हमरा नाम है फंजोयल टीम, और या फिर बोल दो जाके यहाँ यूट्यूब पे यहाँ जाके यहाँ अजीज कॉमेडी, तो हमरा चैनल आए जी, ओका सब्सक्राइब कर लो जाके पहले। हम केवल हुआँ देखे थे सबके नाम जो जो कमेंट करते हैं। और का? समझो? और तब वीडियो के यहाँ लाइक शेयर करो, ठीक है? तो हमका सपोर्ट ना करियो तो भैया काहे के नाम पढ़ब हम तुम्हारा? और का, लाइक कमेंट शेयर करो, फॉलो करो, अपने दोस्तों के शेयर करो, यहाँ पता चल जाते हो का कमेंट पढ़ देते हैं। और अपने जितने भाई हैं, जितना लाइक शेयर करत, सबका कमेंट पढ़ब हम। और का, अगले वीडियो में फिर पढ़ा जाई। फिर इमा कमेंट करो, अगले वीडियो में पढ़ब।